हाँ, छोड़ ना। भौजी बहुत पसंद है, भौजी बहुत। ए देवर बबुआ, तनी चला जाता हमार दुकनिया पर से, थोड़ा मेकअप का सामान कुल खरीद के रखे है, तनी ले ले होता। आजकल से तो एकदम चटकारे रही। तनी ललकी बिंदी छाटे है, वही ले लीहा। वही कुल तो महूँ निकला। आ ललका लिपस्टिकियो ले लीहा। छोट छोट भाभी बात कहत हो, जात है लेत है। और कुछ खाए के है? हाँ, हाँ, कचौड़ी ले लीहा और समोसा ले लीहा, दुल्हनियो बदे ले लीहा, ओहू का मन कहत होई खाए होए के तो दे ना पाई। ए, बैठे तनी ते, बैठे। का ये भुसुर भुसुर आके बतियात हैं? कुछ ना, उहे कहत रहिन, तनिका दुकनिया पे जाता, हमरे बिटिया स्कूले से आवत होई, लिया आया। बड़कू जने से लजात हिन का? हे बहिनी, आटा आने के भेजत है, तू का सनक जात हऊ? कैसन हरदम, हरदम, हरदम जब देखा तब इन्हीं लगे लगे देखी सटी रहत हो। तो का करी, देवर हैं, सबसे छोट हैं, तो ना आई कहीं के कहे करे। देवर हैं तो ही अपने दुल्हा के जज्बा देखावा करा, ठीक बा? बड़कू जने के इनके लगे जिन आवा करा। का करी? तू हो, हमें भी ना भाई कहत रह जाता नहीं मुनक्का लेहे आवा, कहत रहा हमें मौका ना है, पैसा ना है, जर गए। अब हम चाबी थमा दिन भौजी चली गए। का भा भौजी? अबे तक पीछे ना छूटे तोहर सबके। अरे बे, आज ही मेकअपवा के सामानिया त, हे दीदी, हमहू के द बिंदिया, हमहू के लिपस्टिक। का जाने के, हाँ, जा हम नहीं आई। कैसे? देवर, देवर कह के एकदम मूड़े चढ़ाई बैठे हैं। का चाहत हो, हम चली जाई क्या? चल भौजाई जाए, छोड़ के झगड़ा करे, जाते लेके आई। कहाँ जाबा? कहाँ जाबा हो? तो वो छोड़ ना, हमारा बाबा दो तीन हाथ बताए देते। बतावा, ऐसे आदमी के कहे जाते, देखा लू हम बड़कू के कबो ऐसे कही थे? ए नहीं, हम चाहे मारी, चाहे गरियाई, चाहे जवन करी, तू के हो पुजावा? टोपी लगाइबो? तू टोपी लगाइबो? जेठान हो, जेठान ना सोचब, हम बताए देते। एकदम सठिया गइल है इनी। ई सठिया गइल, इनकर इलाज करा। शांत रह तू, शांत रह। तू कैसे लड़की हो, मजाक से बोलत बा? कैसे लड़की हो, मजाक से बोलत बा? बतावा भला, इतनी बड़ी चालाक है। आई हन जज्बा देखावे हुई, उन्हें के लगे रहा करा, ये जी ना आवा करा, बताए देत है। बतावा, इतनी बड़ी भौंक हो कि जेठानो के दौड़ा के हमारे तोहरे अलगावझी बिलगावझी होई गए, तब तक तू का करे पिछिया? अरे, हमार बड़कू ना हन, हमार आदमिया ना हन, तबे छोटकू के कहे है कि तनकी ले ले आवा, नहीं त का कहे जाई? तू चली जा ना, अब शांत रहो, शांत रहो, ना जात हई, ना जात हई। भौजी, समोसा चाहे? समोसा का ले ले, कचौड़ियो भुलाया मत। समोसा। ऐसे मारल जाथे, हाँ? अरे भौजी, का बहुत मुस्कियात है, बहुत मुस्कियात बात है। हे छोटको, देखा, बहुत बोलत हूँ, जा तो मत जा। हमारे दुआरे देखा जिन। जात है तो अरे नहीं आई, जानू। अब हमार हे तरफ जा। दा चाबी दा, दा हम अपने आदमी के भेज देब, जा दा, तो नहीं का रहा आदमी बन के। हम कहत रहे ना, का हमसे चौराहवा पर जौन मनराज है ना, बहुत नीक समोसा छानत है, वो लेता है ना। वो नहीं तर ले लेते आया गरम कचौड़िया भुलाया मत, कचौड़ी भुलाया मत। जा तू देखि ला, ई का कइ लेबे नी। कहाँ जाते कुछ खाने चाहिए? अरे कचौड़ी मंग। मुझे बहुत पसंद है। अरे भौजी, हाथ ले रही है। अरे भगवान, कुर्सिया हमार टूट जाई। छोड़ा, छोड़ा, कुर्सी मत तोड़ देबू का? कुर्सी मत तोड़ा, जानू कि ना, बहुत महंगा है। कितनी बेशरम है वो। का बेशरम है? झगड़ा होत बा, देखत हऊ पटरी में हमसे तो सिखात, ओकरे बादो चढ़ी चढ़ी जात हऊ। का करी? देवर हन त ना सरेखी कौनो काम धंधा? उहे अपने भैया भतीजे बोलाइ लेवा करा, देवर के लगे जी ना आवा करा। का भैया भतीजा हमेशा हमरे तेन टूट पड़ा है? नहीं, का करी, यहीं आई हऊ तो। जात हई, बन्ना उबिया गल हऊ तू हमसे का? एक दिन आए गए बोलावे तो बन्ना उबिया गऊ तू। अब्बा हम बेराम हो जात, तीन तीन दिन खटिया धइले त आऊ तू ना। आई थे, आई तो तू तो घर में सुती रहो, तो कुल गोबर हिल्ला कुल कह के जाई थे। हमारे लगत ना आऊ तू, देवरम कौन मिठाई रहत है, हरदम पूछत रहत है। का करी, देवर तो हमार सुनत हन त ना उनके पूछे, तू हमार का सुनेलू? चाहे हम कइयो दिन तक मरत रही, लेकिन हमारे लगत का भौजी, कैसन चिल्लात हऊ? ये जौन बाटिन, इन्हें का बताई? अरे ना जानतू भैया। हमारे उनके लगे लगे हरदम रहा हम बतावत है, एक दिन भैया गाड़ी बैठ के पता न कहाँ गए रहे। अब बतावा, दवाई लेवे गए रहे बहिनी, तू लोग में शंका ही हौ। भैया बताए रहे तो, हाँ? अरे, इहे कुल करी हैं ये, इहे कुल करी हैं। अब्बा लेके आए ये ना कचौड़ी समोसा तो लूट लेबू, अगर मैं चोरा के रख लेबू। काहे ना लूट ले, हम लूटी सही, तू मंगाई पैसा देके, हाँ, मत रख ले तू। पैसा देख मंगावत हन बड़की। गाड़ी में तेल भरावे के रही तो ना रह जाए, बस कुछ करे बदे तड़का देख नून मिर्चन के आइन ना पावत। सही कहा था। मंगावे, सोखई खात हिन। काहे? हमार भतार ना कमात का? तोहर बैठ के कुर्सी पे बस पबजी खेलिहैं, त यहाँ रील बनइहैं, हमार भतार कमात। कमात है, कमात है, कहाँ तक कमात है? आउ, आउ, टुकुली मांगे, काजर मांगे। जने चढ़ी रही, छोटकू जने। ए भाभी, कमात होतन त इहाँ थोड़ी ना होती। अरे काहे? दे दे। आउ, और टिकुली बिंदी माँगे ना, दीदी, हमें तनी यहाँ जाए क बा, तनी चूड़िया दे दा, तनी अपन सड़िया दे दा, तब तोहे बताइब। तनकी से भेजे कि जा, तनकी ले ले हमार सामान, तो लेके ना आई, जात है हम। अब आवा।